तो आप सब देखा, गदेलन के मैच हो चलता है, दुइ बिस्कुट पा है। या देखा, ये लगाए हैं। जल्दी जल्दी सजाओ। टास जीतबे तो पैसो तोहरे यार। अरे यार, टसवा होए तबे तो जौन अटे। नियम आनो। टास करावा। टास हार गया। फिर सनी लागत मैच जीत गया। लागत फिर सनी बिस्कुट खाइए। अब ये मैच करावे वाले आयोजक और गदेले अब जाता है मैच खेले। देखा, भगवान का प्रणाम कई के बैट्समैन। कै ओवर का है होई? 4 ओवर का मैच है। और गेंदबाज। अच्छा। ये लड़का कैप्टन रहा है। हाँ। दुइ पैकेट बिस्कुट दीन गए का। हाँ। कहिस हमार टीम जीती है, सिर्फ हमार टीम का है। हाँ। अगली टीम का है, सबकी बार फिर दुइ पैकेट बिस्कुट पे लागे। हाँ। अब कि हम सुबह जीतब, इनका न दे। चला, देखा जाता है के जीतत है। तो मैच अंपायर जाए चुका है बीच में और फील्डिंग सेट करता है। एकदम जाए ना पावे। और पहली गेंद और मार देहे हैं, 1 रन दौड़ के लइ लेहेन, दूसरा रन लेता है मार, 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 मार। और दौड़ के 2 रन पूरा कइ लेहेन, गेंद ना पकड़ पाए। ज्यादा ऊपर। अब कमेंट सुना उन खिलाड़िन के। रिसियाई गया है बैट्समैन, जौन रन ले में कंजूसी करत रहा, ओका निकाल के दूसरे खड़ा कइ देहेन। अब हाँ। आयोजक बतावत हैं कौन में खड़ा होए क होए। अगली गेंद और फिर से निकाल देहे बा, ई तो मार देहे बा, चौका चाहे छक्का। 4 रन। 4 रन। हाँ। 6 रन। 4 यार, अबे 5। 6 रन। 6 रन हो गया। 6 रन हो गया, हाँ, 6 रन। तो 2 रन तो मान ही लिया। 4 रन। 2 रन। 4 रन। नहीं, अब चौका पे, का तहाँ की अद्धा मारता है खींच के, और फिर अगली गेंद नहीं मार पावता है। हाँ। एनहु क बदल ब्या हो। चार बॉल हो गई भैया। एक चाटत है। कबे जूतवा पहन के देखा। लतवा से रोक कर, जैसे तो भाई रोकत रहे हैं। अरे सारे लोग नहीं पावत हैं। कमेंट आप सब सुने रहे, जौन खिलाड़ी लोग कहत हैं, बैट्समैन कहत हैं। चलिए। मारे बा। पकड़, पकड़, पकड़। मार। 1 रन। ये सब आयोजक हैं। मलिंगा। मलिंगा भी आ गए हैं। हाँ। मार देहे बा, लागत है चौका के। 4 रन। ओवर भा भैया। हाँ। कै रन बना हो? 6, 4, 10। 9 रन। और देखा, इन्हें सब कमेंट सुना। फिर से तैयार हैं बॉलर, बॉल और नहीं मार पाएन, बहुत गुस्सानिन। बॉलर का नाम है वो? राजा। राजा आए हैं बॉलिंग करे। देखा इनके बॉल। आहा हा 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 हा। आहा हा हा हा। 1 रन भी न दौड़ के लेहे हैं और सुना। दौड़ता पकड़ा कर का बॉल एकदम। पीछे फेंकत है यार, ये तो। ये कौन फेंकाई या? तो मैच आप सब पूरा देखे, अगर देखे तो भाई वाह रे, बहुत आनंद आए। देखा, ये आयोजक हैं मैच के। और फिर से गदेलवा गेंद फेंके जाता है, देखा। पतंजलि का बिस्कुट इनाम है। पतंजलि का बिस्कुट इनाम है, चाट ले। हाँ, यही तेरा, यही तेरा, यही तेरा। हाथ से पकड़ा जात, गेंद हाँ। गोड़े से नहीं पकड़ा जात। फटाफट पकड़े रहा। ये न खेल बहुत चटा रहे हैं। बहुत बढ़िया यार, राजा, सही लगाया राजा अपन गेंद से बिल्कुल छकाई दे, यहाँ एको रने ना पावत। मारे हैं, मारे हैं, मारे हैं, दौड़ा है, 1 रन ले, एक कै रन ले पाए। आखिरी गेंद, आखिरी गेंद, आखिरी गेंद। आखिरी गेंद। आखिरी गेंद। आखिरी गेंद है। मारे हैं, दौड़ के 1 रन लेहन पूरा। 1 रन। बस, बस। जा लकी हो। तो अब आप सब मैच देखिया पूरा, यही बिना ये वीडियो थोड़ा लंबी है। और देखिए कि बड़ा आनंद आए, ना खेल पाए। एक गेंद, जल्दी जल्दी करा यार गेंद। लकी आए हैं गेंदबाज, दुइ गेंद और दौड़ के खेते में गए, आउट है। कंटवा में निकर के 2 रन लइ लेहन तबो। 14 रन बन गया है। अबकी लैला छक्का। आयोजक कहत हैं, "अबकी लैला छक्का।" लकी गेंद। ये हमारे यहाँ उठाए के दौड़ के एक रन और ले चाहत हैं, लेकिन एक रन से संतोष कैले हैं। अब फिर से मैदान पर बल्लेबाज जाता है और यह गेंद हमारे यहाँ सटाए के ऊपर के जाता है और दूर एक रन तो लै लेहन, का दूसरा रन लेत हैं? नहीं लेहन दूसरा रन। 4 रन। 4 रन है हो? हाँ। छक्का मारे रहा। 19 रन बन गया यार। और वीडियो तो बहुत लंबी होइ जाए, लेकिन आप सब देखे पूरी, तबे तो आनंद आए। यह देखा, यह हमारे यहाँ, यह देखा गेंदा तो कैसे लेहन और फिर पकड़ के देता है। वाह, आखिरी गेंद। बड़ी लंबी वीडियो होए, लेकिन आप सब पूरा देखे, बहुत मैच आए, आनंद आए आपका। यह आउट होइ गए, बल्लो छुआ लेहन अपने। बहुत खुशी है, देखा था कहते लनका एक आयोजक बहुत खुशी है। आयोजक, ई मैच केथा पा है हो? ई भैया, दुई बिस्कुट जे टीम जीते, उ हाँ, खाए। पतंजलि। हाँ। मजा आए कि ना आए भाई? अपने मार लेहन बल्लवा। अब देखा। हाँ भैया, वाह, संपाती। कै ओवर होइ गया? लेकिन ये दे दीजिए ना। जा तू वहीं रहा, जहाँ रहा। वहीं जा तू। Catch, catch, catch. बस, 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 बस। पकड़ा दिन, लेकिन वो कॉन्फिडेंस ना है। और ये साथ दौड़े नहीं। बहुत तेज दौड़े। तो छक्का याद है। अब मारत है लकी गेंद। आहा, मार देहे बा, एक रन तो दौड़ के लेहेस, एक रन तो लाई लेहेस, बस एक रन से संतोष कर गए। एक रन से संतोष करना पड़ा है और लड़की भैया कितने रन बना हो? 22, 22, 22, 22। चला यार। अरे चौका तो मारा था। मान, मान। एक रन और ले ला, ले ला, ले ला। मार, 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 मार। देखा? 23 रन। 23 रन बन गया है। 24, हाँ, 2 रन है। 24 रन। लागत है बिस्कुट बिस्वाले के हाथ में ना है ना? नहीं। आयोजक चिंतित और चटाई रहन, या देखा कीपर चुस्त दुरुस्त। और लकी का अगली गेंद फिर पुचकाए हैं, लकी आउट ना कर पाए, 1 रन। आखिरी गेंद और खेल लिया हो, एक गेंद तू खेल लिया। तू छक्का मार दिया हो। आयोजक कहता है तू छक्का मार दिया। अरे सार, अबकी सही गेंद कराए रहा, लेकिन ये नीचे नीचे करावे तो मजा आवे। सुने जाए इनके सब कमेंट। नहीं, सनी लग गया, फिर दो ठे पतंजलि। बहुत चिंतित हैं। अरे गेंदा नो बा भाई। लक्की फिर से गेंद करे चलता है। वाइड हो गया। लक्की मार, स्टंप गिर जाए। ओवर। तो एक टीम के होइ गया। ये आप सब देखे, अगर वीडियो देखबे अच्छी लागे तो अगली टीम के फिर से बैट्समैन जौन आवत हैं, उनके कैती से आपको देखे के मिले। ठीक है। हमारे अगली टीम के बैट्समैन, ओपनर बैट्समैन मुक्ति कर रहे हैं। और आप सबके देखा अगली वीडियो, ई जब देखबे अच्छी लागे, शेयर करबे तो अगली